अरे दादा, दादा, अरे बापई रे, जरि जाई हमार पूरा मुँह उहाँ जरि जाई, बड़ा जोरी घाम है। अरे दादा, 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 अरे हमार बापई, अरे हमार ददई, मुँहवा झौसत है रे, हथवा तो गरत है, जरत है। का बताई हम, का बताई? ई मोटकी ललकी दखिनहिया भतारी काटिन कौने जुग जमाना से बदला लिया थी आई हो। अबहिन तक इन्हन के बदला ना खतम ही भाई। वंदन का सोचे के चाही, इतना जोर पियास लागा, नंदिया मर जाई घामे मा। सोचे के चाही। अरे बाप, हे भगवान, बरिसिया कइ देता त नीक रहत भला भाई, काहे ना बरसत बरसत ही हाव। अरे दादा, अरे बाप हो। अरे हमार दीदी रे, प्यास लाग है, बड़ा जोरी प्यास लाग है। अरे बाप रे दादा, अरे दादा हो। भतरा काटी, बदमसवा, प्यास तो हमरा लागी है रे, लेकिन हम का करी रे, बजतनिया का करी हम? ए मुझौसऊ, मुझौसऊ गरियाया भर ना, नहीं जानती नहीं हम। पटक पटक मारा, पटक पटक एक दई हथवा गोड़ा खुली जाई। हाँ नहीं तो। एक तो पियास ही लाग है, ऊपर से ही बखानाती है, गारी देती है। और वह देखा कौन कौन गारी देती है। गारी, गारी दीत है? अरे का गारी कहत है? गारी हमरे और दिया आवत है, दी का, दी का गारी? होता शुक्र मनावा भगवान का कि आज हम बोल नहीं पाइत बाटे, नहीं तो आज तुम्हें इतना बखनतन कि का बताई कितना बखनतन। ए दीदिया, दीदिया रे, हमार बात सुन, सुन हमार बात, मोटकी के गोड़े में गिर के माफी मांग लिया जावा जाए, हमन का माफ कई दी। हाँ, नहीं तो ऐसे ही बांध दी जो दुई दिन ना, तो वैसे हमरे भगवान का प्यारी होई जाबे। नाही, जानी जाए पर वचन ना जाए, हम नाही, नाही वकरा गोड़े में गिरम मोटकी हौदा भैंसिया के। हाँ, भले हमारे परान चली जाए, भले। अरे तोरे परान चली जाई, कौनो बात नहीं, लेकिन हमारी चली जाई तो हमारे लड़िकन का के होई रे? बाप रे बाप रे, दादा हो दादा, अरे हमारी बापाई हो। कहो सर, ऐसन केस अपने जिंदगी में कबौ देखे है याओ? अरे भैया, जतना जेलिया में ना टार्चर हुआ तो है कैदिये, वसे ढेर तो यानी के घर वाले किहे हैं। मने बपई हो बपई, जैसे भूजत हैं तेले में। अरे तेले में भूजे से भी बदतर ही बाटे ई घमावा, बड़ा घाम ही है। देहिया हिया इनके लोगन के झौसी गा हुई। बचावा! क्या है? बचावा! अरे माता दा, प्यास लाग है हमरे, बड़ा जोर प्यास लाग है। या भौजैया भतारी काटी मोटकी हौदवा भैंसिया धोदवा भथुआ। कहाँ है रे? कहाँ धसी गए है? भतारी काटा तोहरे जियरा का सलहन ती नहीं मिला का? तू आज हमन का यहाँ बानी का? कहाँ बैठी है? ले बाय, बदला ले बाय। ए भैया, सुनु, यह हिसाब से अन्हरा कम्मई नाई लागती है, जैसे ही लागती है, माफिया वाफिया हुए, माफिया वाफिया दुई कई दूना। ए भौजैया, घुटा ही रे जुल्फाई भतारी काटी हलवैया कई बिटियावा। कहाँ है ये रे? हमरे पियास लाग है, पनिया तो पियाई दे, ऐसे भले बान्हे रे, पनिया तो पियाई दे रे। कहाँ है ये रे हलवैया कई बिटियावा? वैसे सर हम बताई, जहाँ तक हम जान पाए हैं, यानी का लोग ऐसा बन्हला ही ठीक ही है ना, नीक यहाँ ही बान्हे आई, 2-4 घंटा और ही परी रही हैं, तब यही अकेले ठेकाने पे। नहीं भैया, हमें तो नहीं लागत है। बहुत कैदी देखेन, बहुत देखेन, कातिल देखेन, मुजरिम देखेन, लेकिन एन्हन घतन ना हम देखेन मुजरिम। देखत है यो, मने मरे वाली है जैसा पियासे से, लेकिन गाली तब बंद नहीं होत है इनन के मुँह से। का भा मुझौसा लोग? का भा? आय अखिलिया ठेकानिया पे कि नाई? भतारी काटा लोगे, तोरे लोगन के लात से मारा चाहे मुका से, बाजी ना अइबू कबो। लेकिन अब की नाई सासू अम्मा, अब की अनिका लोगन के तहस नहस होई जाई, दिमाग उमाग के संहरी, शरीर भर बॉडी भर। ए मटकनाऊ, तहस नहस होई जाए, चाहे जरी जाई, मरी जाई, लेकिन याद रख्यो, मरे के बाद तोहार पीछा ना छोड़ब। जतने हमन का पियास लाग बाटे, तोहार खून पियब, खून। हाँ, हम तोहार खून पी के तुहे खाए ढारब मटकना, तुहे खाए ढारब। एकदम हमें मरे तक दियो। तू दुश्मन हुआ हमार। दुश्मन हुई, हो लिया, रे हमारे दादा, दादा, दुश्मन हुई, बना खवाई हामी, लाइक पुरियाई हामी, हम ही दुश्मन हुई। ही तहा बिटिया रानी लोग जबान संभारी के बोलियो, अंट संट कुछ भी बोलियो ना, तो तोहरे लोगन का जीभ खींच के हाथ में रख दिया बाय। अरे हमारी दादा, दादा, हमरे चक्कर ही आवती है सर, हमरे चक्कर ही आवती है। और हम नाई सुन सकी तो बाटे, हमारे काने पाके लागा। सम्हारो अपने आप के, सम्हारो। जानत नाई हो, हमरा पुलिस होई, कब हार नाई मान सकित बाटे, जानियो। पुलिस होई, दुनिया में केस देखेन, बहुत केस देखेन, लेकिन ऐसन केस, जिंदगी मा पहली बार देखे हयन, आ हम्मे अइसन लागत है ई केस हमसे ना सुलझी। देखो तू पुलिस हुआ, हिम्मत नाहीं हार सकत हो। कैदी तुमसे डरइहैं ना कि तू कैदी से डराबो, मुजरिम तुमसे डरइहैं ना कि तू। ये सर बताई हम काउ तुहैं, तू खुदे गरगर गरगर काँपत हो, हम्मे काउ तू कहत हो दादा, हमहू के लागत है। और तू अपने इतना उम्र में पुलिस होई गए, इतना साल में कबो अइसन केस नाहीं देखे रहे हुआ। वैसे बतिया तो तोहारी सच्चै बाटे, अइसन केस तो हम नाहीं देखे हैं तो नाहीं देखे हैं। का बताई, केका केका लइके जाई जेली में, केकर गलतिया है, केकर नाहीं। देखा, हम तोहरे लोगन से कहित बाटे, अगर तोहरे लोग दोबारा एक शब्द जब बोलियो, त जान लाई लेब तोहरे लोगन के जान। जनवा लाई लेती त नीक रहत है, कम से कम इसे टचर त नाहीं करती, टचर। ए भौजाई, केतना टचर कर ढारऊ, हमरे जवन नाहीं किया है, तवन नाहीं कबूला। ऐसा ही नाहीं मनबाऊ तन्हरी। ये इंस्पेक्टर साहब, लइके चला इन्हन के जेली मा। का होई गए इंस्पेक्टर साहब, का होई गए आपके? अरे बाप हो बाप, तोहरे लोगन के बिलगात नाहीं है, का होई गए? अरे दादा, इनके चक्कर आई गए, चक्कर। चला, चला, लइके चला, ए बूढ़ा, जल्दी से आवा, लइके चला, इन्हें नेबुआ पानी पियावा, लइके चला बूढ़ा। का रे दीदी, का हम सुनेन पुलिस आए रहीन, पुलिस? हाँ, सुने तो हमहू हएन पुलिस आए रहीन। अब का होई रे दादा, कहूँ अम्मा हमन का पकड़वावे खातिर तो नहीं बोलाई, हाँ? ऐसा बिटिया लोग सही समझियो, तोहरा लोगन का जेली में डरुआई का चक्की पिसवावे खातिर बोलाए हैं। टेंशन ना लियो, ज्यादा परेशानी नहीं होई। बस जेली में जाए के बाटे, चक्की पीसे के बाटे, पाथर तोड़े के बाटे, 6 महीना जेली में रहे के बाटे, ओके बाद आया छूटी का। का रे अम्मा, ते अम्मा हुआ रहे कि दुश्मन रे? हमें तो लागत है पैदा नहीं किया है, कहूँ गटर नाला में के उठाया है, उठाए। अच्छा, तो अब आवा समझ में, जवन समझे के होए तवन समझाओ, लेकिन हम अपने फैसला से मुकरब नाई। जवन हुआ वाली है तोहरे लोगन के संगरी उहे हुई। हम तो कहे रहेन अब नाई तोहरे लोगन के घामे में तपे के पड़ी, लेकिन हम्मे का पता रहा कि इंस्पेक्टर साहब के चक्कर आई जाई। 2-4 घंटा और यही घामे में रहा, ओके बाद, हाँ, ओके बाद उतरे या पर पैकी। नहीं, हे, हे गंगाराम का बिटिया, कहाँ जाती हो? हमन का उतारी का जा है गंगाराम का बिटिया। ए सोनू, सोनू हो, का होई गई तुहैं हो? उठ जाओ, उठ जाओ दादा, तू तो केस सुलझावे आए रहो, अपने न सुलझ जाओ भैया, उठ जाओ। हमारे सर, अब हमरी ताकत नाई रही गा, बड़ा जोरी चक्कर आवा है, पता नहीं उन्हन का गरिया सुन के आवा है कि काहे आवा है। हमारे भैया, हम तो पहिले कह रहे हैं, हमारी बिटिया कम्मई नाई है, तोहरे लोग कम्मई आंक लिहे रहे हो ना, पाई गयो गारी। लगाई जाए, हम्मे नाई गरियावत रही तोहरी बिटिया, तोहरे पचन के गरियावत रही, जानियो। हाँ, मालूम है भैया, हमरे इनका गरियावत रही, आदत होई गा है सहाई के, अब का करी? ऐसा ना तो ना है कि उठा के ले जा कहूँ फेंकवाई के दी। एक नाते आप सबका बोलाई गा बाटे कि तनी भस्सा बकवा सिखावा हमरे नंद लोगनी का। अरे तब बात छोड़ दियाओ। अरे मनहरे, हम्मे ऐसन मजा चखाई है, ऐसन मजा चखाई है कि काश दुनिया में कौनो कैदी, कौनो मुजरिम से ऐसन गारी हम सुने रही हैं। इंस्पेक्टर साहब, तू इतना फनी रहे हो। हमें मालूम है नहीं रहा दादा, ये नहीं है, तू मजाक उड़ावत है यो, आय? हमार माई मजाक उड़ावे के चाही? अरे लोग ना, तोहरे पचन का मारा चर्चा जूता और कुछ ना करे। ललकानी, ओ ललकानी, ललकानी रे, कहाँ है ये? मने तू ऐसा शरबत बनावे कहे बाटेन, त ते का करे लगे? जा सासू अम्मा, नेबुआवे ना मिलत रहा, गए हन चटकीला बहिनी किहाँ से मांग के लाया हन, त लाइत है। तुमहू हई वैसन चिल्लाए लागत ही, वैसन चिल्लाए लागत ही, जैसे हम इंसान ना होई, मशीन होई। अच्छा ठीक बाटे, ठीक, तोहरे चक्कर में नानी, मने देखत हूँ केतना अबियर होई ग बाटे, नहीं लाई कह दी ही। हाँ सासू अम्मा, लाई आयन, लाई। आई गयू, शरबत बनावे गए रही कि बिरयानी? तोहर शरबत नहीं तैयार भई रहे अबहिन। बताएन तब बूढ़ा टूढ़ा नेबुआ लावे गए रहे ने। हाँ, घरे जौन चीज नहीं रही, उ चीज बहरवे से लावे के पड़ी, जौन अल्लाह लाई के रखा बूता। ठीक है, ठीक, अब हमसे बदतमीजी नहीं, हमारी पतोहरानी, दिया, दिया, भैया लोगन के दिया, पी लिया ददाई। हे इंस्पेक्टर साहब, हेलो, हेलो, शरबतवा पियाई दो, हेलो। हेलो, हेलो, हे सोनू, हेलो, पी लो पनिया तनी भर, हेलो। नहीं, हमार दिमगवा चकरात बाटे, हे सर। हम त कहबे, वह बिटिनियन के लई चला जेली में डार दियो, आ 2-4 दिन, 10 दिन खातिर नहीं, 2 साल खातिर, ताकि वनरन के अकेले आई जाए ठिकाने पर। इतना बुरी बुरी गारी दियत रही, जैसे ही लागत हमन के मुँह नहीं हुआ। हाँ, फाटा वाटा मया कहुआ मया। अच्छा ठीक है, हम जेली में डार दियो भाई, चलो, चलो पहले तुहई पी लिया, ताकि तोहर दिमगवा ठंडा आई जाए। पी लिया, पी लिया, आराम से पियो, आराम से, अटके वाला चीज नहीं हुए, पानी हुए, पानी। पी लिया भैया, अब हम तोहर खातिर नीक नीक चीज बना खवाई के बाटे। ए हमार भैया माफ किहो, हमें नहीं पता रहा, हमरे नंद लोगन के गारी के असर तोहरे पर होई जाई। गलतियां हमरे बाटे, मुंह पटिया पर लगाई दिया करा हा। नाहीं बिटिया, तोहारी नाहीं गलती रहा, गलती वन्हन के है। तोहरे लोग टेंशन ना लिया, अब वनिके लोगन के जिम्मेदारी हम्मे दइ दियो। हम बड़ा दिन पुरान पुलिस होई, वनिके लोगन के मारि के ना नकुना खाई, खून निकरवाइबे हमरे। हाँ। चला नीक बाटे।